आज चाहे जतना चिरौरी हमार करिहैं, तो हमें रुके नाई है, तनिको रुके हमें हइये नहीं। ना कुछ कमाए, ना धमाए, ना हमार शौक पूर कर पावे, ना सिंगार। जानियो, सबका देखित है, नीक नीक पहिरिहैं, बढ़िया शौक सिंगार से रहिहैं, और ये हमें कमाए के कुछ नहीं कर पावत है, ये हमरे भर कमाए माए नहीं पावत है। और हमार से रुकब ना, चाहे जितना हमें मारिहैं, चाहे जितना चिरौरी करिहैं, चाहे जितना हाथ गोड़ जुड़ाएं, हम रुकब ना। ये का करिहैं, जब जब हम रिसियाई चलित है, तब तब ये हमार खाली चिरौरी कइ के जस चलबे हम, तस बस खाली चिरौरी कइ के बस का हाथ गोड़ जोड़िहैं, बस हमरे तरस आ जाए कि अच्छा चलो होई भाई रहे तो लाओ रुकी जाई हम। आज हमें बिल्कुल नाई रुके के, लेकिन अस है कि तैयार होई के तब जाई, नहीं तो जानत नाई हो। कहिन कि जब अपने घर से इज्जत ना रही, तब नैहरों में इज्जत नहीं रहत है। यही से हम तैयार होई के तब जाब कि हुआँ कोई हमें देखे, ते ई ना जान पावे कि रिसियाई फलानी आई हैं। और जब फलानी रिसियाई जइहैं, तो एक लोटा पानी नैहरों में न मिले। अपन जइ दिन रिसियान रहब, तइ दिन रहब, तइ के फिर अपने घर का भाग के आए, लेकिन हम कुछ दिन इनका हम देखाए देबे कि हमहू जाइत है, अपने बूते बनावे खाए और रहाएं। लेकिन तई सज बज के जाई कि जौने से कोई जान ही ना पावे कि फलानी रिसियाए के तब आई है। अतरा सज बज के जाब कि कोई रिसियाए जान ही ना पावे कि रिसियाए के आई है। आज आवे दियो, जोले कहिहैं, तोले तो हम नांग जाबे। अरे ओढ़ली तब जाई। के जाने कहाँ ऐसे घूमत हैं फालतू में, यहाँ ना कमाए ना धमाए कुछ। खाली ऐसे फालतू में घूमी हैं ये सारा दिन। तब जब फालतू में घूमी थी, मेहरारू राख पाई? कुछ नहीं, हम जाइत है अपने रास्ता। बस अब ठीक है, तैयार हो गया, हम जाइत है। चाहे जहाँ रहे, चाहे जहाँ जाए, हम जाइत है। अब हमारा बहुत जीव अकताई गा है, सारा दिन खाली यार बार लखेरे में घूमत है बस, पता नहीं कहाँ रहा है। बहुत थक गया भैया। जहाँ मन में तहाँ हमसे नहीं मतलब है। बहुत थका लग गया। वो दसे ई का देखा? कहाँ? का देखत हो तू? ई कहाँ भैया? कहाँ भैया? तो पूछो ना। ई कहाँ जात हो? पूछो ना, बस तहार पूछे कोनो हक नहीं है। ई तो यार, हम तहार कहाँ पूछे जात कोनो हक नहीं है। हम चाहे जहाँ जाई, हम तैयार होइ गए, चुरिया पहिरन, बाला झाला पहिर लिहन, तैयार होइ गए, नवा साड़ी पहिरन, चप्पल पहिरन, अब हम तैयार होइ गए। कहूँ ना जाओ भैया। हम जाब। अरे मान जाओ हम जाब। तू से हमसे कोनो मतलब ना है, हम जाब। नाही, रुक जाओ, ना। हम जाए थे अपने नैहरे। मान जाओ, मान जाओ। हम ना, तू हमार चाहे जतरा चिरौरी करबो। हर बाजी, बाबू, बाबू, बाबू। हर बाजी बस तू हाथ गोड़ जोड़ के हमसे बस हमसे। अरे हमार सोना। हम तू चाहे सोना कहो, चांदी कहो, अरे हमार तो चिरई। हाँ, बिल्कुल नहीं, बिल्कुल। ये हमार तो चिरई। बिल्कुल ना जाओ चिरई। हाँ, हाँ, हाँ। ए हमार चिरई। ठीक है, जाओ, हमरे यहाँ आवा सहेली, जाओ। ठीक है, तू जाओ, जा। आज हमार सैलरी आवा है, आज हमार सैलरी आवा है, तू जाओ। देखो, ताको नहीं हमारे, तू जाओ। बैठो, बैठो। नहीं, नहीं, हम बैठबे ना, अब तू जाओ, नहीं, नहीं। पानी पीबो? नहीं, हाँ। हम पानी नहीं पीबे। पानी पीबो? तू नैहरे जाओ। चाय पियो? तू जाओ, नैहरे जाओ। अरे नैहरे का करे जाबे? हम नैहरे का करे जाई? अबे चिरौरी करे तो नहीं मानती हो। बस, दो जन में कौन झगड़ा बवाल? अच्छा। चाय पियो कि पानी? अब जौन मन हो तौन पियाई दो। हैं? जौन मन हो तौन पियाई दो। के पी आयो है कहूँ से? ना, हम पिया। हरदम पिया रहा? हम पिया पानी वानी। हमें पानी जरूर नहीं है। हाँ। अले, पानी पी लियो। ले आई पनिया? हाँ। मानी ना यार, दोनों जने भगवान हुए हैं। तो पानी ना दी, तो घामे से आयो है, इतना तेज घाम, कितना तेज रहा नहीं। बस अब ना पियो ना, ठंडी पकड़ ली। बहुत मस्त पानी रहा। ठंड रहा पनिया? बहुत ठंड पानी, जीव जुड़ाएगा। आज हम भगवान को लिए वही आए हैं, हमें आज देखा। तब तो थक गया रहा, अपना आयो घुमा से, तो हम कहीं पानी पियाई दी। चाय पीबो? ना, चाय ना पीबो। अच्छा, तब कुछ देर बाद पीबे, हैं? हाँ, हाँ, पिया। हाँ। चलो। आओ, सुनो बताई, खूब ठंड पनिया रहा, बढ़िया रहा? खूब बढ़िया ठंड पानी रहा, जे करेजवा जुड़ाएगा हमारा। तब सुनो बताई, तब ई का छोटू? कितना है? अब चाहे इतना होए, तू जाओ नैहरे। नैहरे कहाँ जाबे? काहे? चलो, पहले गोड़ पड़ दी, चलो। अच्छा। चलो। आज बड़ा सेवा हुआ था। ए, हमार तोहार सात जनम के रिश्ता है। एका कोई छुड़ाई पाई? हाँ? नहीं, कोई ना छुड़ाई पाई। ई तो भगवान घर से लिख के आवत है। तब? नहीं? हाँ। हाँ, जोड़ी जोड़ा भगवान लगावत है, ऊपर वाले लगावत है। हाँ, जब रुपया देखो तब जोड़ी जोड़ा बनावत है। पहले का कहे, कुछ कहे है? कुछ नहीं कहना है। हम जाने कुछ कहे। भैया, रुपया देखे तब ये जोड़ी जोड़ा बना दे, वो आप सब सारा आ जाता है और ऊपर में तो लाते मारा जाता है। हम जाने कुछ कहे है कि चाय बनाए लो। नहीं, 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 चाय नहीं कहे, चाय ना पी पाए। हाँ, मैं कहा, ई जोड़ी जोड़ा ऊपर से बन के आवत है, मनई बनाए हुआ है। और जानत नाहीं हो, नैहरे वैहरे चले जाओ, बहुत रिसियाए के, तो कई दिन के खुश रही। तो के यह कहिहैं कि हुआँ बसर नाई भा, आए के हियाँ हमरे आए भाग के आई, हुआँ नाई इनके खाए के पानी नहीं। हाँ। सबे यह कहत है नहीं। हाँ। जाए वाए का ना चाही। ऐसे बहुत जनी भाग भाग जइहैं ना, तनी बा जैसे टिन्न पुन्न भा, तैसे में नैहरे भाग जइहैं। तब हुआँ यही कहा जात है कि इनके घरे दाना ना आए, इनका मर्दा बड़ा हिलाल है, कमाई नाई खाए पाते, भाग गए। ऐसे भौजाई लोग सबका बोली मारत ही। ना हम काहे भाग के जाई? सही बात। उतना नीक हमार मर्द है और उतना नीक हमार नीक चिरई है। हाँ, अब भाग के जाबे तो कौन इज्जत रह जाई? हाँ। ना सुना रे। पीबो चाहबा? ना, चावा ना पीबे। अच्छा, अबे बनाए देबे 1 घंटा बाद, हैं? हाँ, अबे बनाए देबो। देखो, फोन बाजत है। बतवा लो, बतवा लो, पैसा हम बनाए लेबे। हेलो, हाँ भैया, आइके आपन पैसवा लइ जाओ। हाँ, पैसवा तहारे आइगा है, हमरे हाथों में लिहा हन, धरिया हन। आओ अपन, हाँ भैया, तो आओ, पैसवा लइ जाओ ना। हाँ, पैसवा ले आना है, आओ। आओ रखो, हाँ ठीक है, आओ। का बतिया करत रहे हो? ई पैसवा दूसरे को है। आ? पैसवा दूसरे को है। तू कमा लेके ना आया है? हाँ। ये गिना दिही ना, हाँ, तो कहे ले जाओ तो हमार दे दी हमरे भैया के यहाँ। तो भाई लिहा है ना। फिर धोखा? फिर हमारे साथ धोखा? कौन धोखा?